हे प्रभु, ऐसा ना करा, इतना ना घामा, गउँवा खा लेता, देखता बंदरा सारा अंगनवा मल के। बतावा ले, कहूँ अइयो ना, ये साला ही तो खाइ लेता, बतावा कैसे होए ई साल। हे प्रभु, हे बजरंग बली, ऐसे ना करा, ना खा हमाए। बतावा, बतावा बजरंग बली, देखता हमार गेहुँवा खा लेता है। ऐसे कहूँ करत भैया, अंगनम कहूँ घरे नाहीं ना, देखता हमार गेहूँ खाइ लेता है रे माई रे। हे बजरंग बली, का करता है, ना खा। या खा लेता भैया अंगनवा मल के, और ये साला, ए सा भगतो ना है ना। डंडा लगबू लखतिया कब्बे से कहते चिल्लाती हैं। यहाँ खाइ लेता गेहूँ से। हाँ, अंगना मल के। वाह, गिने लखता हुआ ऊपर आका। ई डंडा देखाए, ई डंडा टूट जे, जौन लावत यहाँ। खोखिया ना। खोखिया ना। खोला कपड़ा। हट। भाग साले, भाग। भाग गा। देखता भैया, सार जुटि गा है, खाता है, मारा साला। माँ गेहुआ साला लूट लेता है। हे बजरंग बली, ऐसा ना करा। अरे सार जल्दी जल्दी खाता है। थत। वाह, एक जने लखत है टीना पर से। ए भैया, अरे साला गेहुआ खा लेता, हट। बतावा ले सार कैसे मारी, बुद्धियो ना काम करता है। ये तो बड़ा डेंजर कुत्ता है। अरे भाई साहब, खाता देखता भैया। अरे साला खा लेता बंदरवा साला। का करी सारे का? वाह, गिने एंटीना देखत हा बंदरऊ। वाह, टीवी चलावत हा, देखत हा सार। हट! माले बंदरवा। ले आ, लग गया, ई तो अंदरवा छूट गया। अब कैसे होए? कैसे होए, का मारी? खा लेता धीरे धीरे या सब। का बतावे, बड़ी दशा खराब होइ गई तो। कहाँ? या, जल्दी ले आ, हियाँ देखत या सोए के उठा है, दिन खराब होइ गया है। और ये साले खा लेता, देखता भैया कैसे खाता बहरो अंदर हो। डर लगी, चड्ढी फटी परी है। आ साले, हाँ। बताओ वाले घरे में आए रहा बांदर सार गेहूँ खाए डारिस। सब लूट ली। बस कुलिन चाट चाट खा ली। खा ली सारा। हम सोवत रहन, हमें ना पता रही आए हैं। ये वाला आए होते तो राजवा निकाल के दे होते। हाँ, हाँ, काट दिया। हाँ, गोहरावे चली गई। का बोलत हैं उ? वह हमार खुदे लिए एक दाँ खाएगा, हम ओकर ढाकेन है तो सोई गए दोबारा। साला लखते है, तड़ते है। एका धोए दो फिन से। फिन से धोए दा। जौन खाए बा ऊपर, ऊपर करके खाए, ऊपर, ऊपर करे। गा नरक यह है हर तरफ से। अरे साला, चली नहाई वहाई भैया। ए, रुक जा। चला जाइए। आ जाए बहिन। आ जाए भर दे दे। अबहिन सोई के उठेन भैया, कौनो काम ना भा है। हाँ भैया। का करी, परेशान होई गा ही, तंग आई गा ही जिंदगी से, कौनो काम। या, नींद है भरे कि यहाँ लाकत कैसे हैं इनकी खट। वाह, देखता भैया, आज के जमाना में भैया उमर और नींद मनई देखत ना है, ना छोट और बड़ा। हाँ। सब कांडे करता है। सब कांडन पर शुरू है। और का? हे गोरियो मटर धरा बताई। धराए देते ही बड़ा गरू। अरे प्रभु, कहाँ है? कौने वाले में? हाँ, यहीं धई दे। धई दे, कहूँ करके। बच्चे, अब बंद कइ दे, का करबू? हे जगन्नाथ स्वामी, क्या हो रहा है? बंदरवा रोज बगिया सगिया में जात रहे, आज आई के घरे में कूद पड़ा है। खुजलिया ना हो राजा, दुनिया लुटा दिहनी। बाल कटवाना है साला, बढ़ गया है। का करे, दशा बड़ी खराब यार। कल घाम, आज घाम हुआ तो ये मर जाता है। कल घाम ना हुआ। हाँ। परवल धोए यही। यही तो एक फैला बना गई हैं। ढाँके रहे हैं। छिनावत है का? हाय! अरे साले, चिचियाती हैं। ये सब बहुत बांदर आइ जाते, एकरे मतलब एक के दो ये ठियावा रहे। देखा इनका, तड़का है यहाँ। या, देखता है, एंटीनो, एंटीनो चढ़ा रहे हैं साले। हाँ। या, अब घरे घरे में आइके ताड़े लागे बंदरो। वाह। हाँ। साला। ये दशा खराब होइ गए भैया, झुराव पहाड़ होइ गए लागत है। या, ए, कूदतिया हैं जैसे वो माछी। चला जाई, चला जाई, अबे उनका छेक ले। वाह, वाह, अरे भैया, चारों तरफ या चिचियात यहाँ गई। वाह, कूदी, अबे कूदी। चुप, भाग ना, भाग, भाग। यह बंदरवा मोटकवा ना जात रहा है। चल, भैया, कोनो दिक्कत नहीं। तो गाइस, आपको मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। हमारा गेहूँ चावल सब खा लिया बंदर ने साला। अब क्या होगा हमारा? क्या होगा? दशा है बड़ी खराब घरे। ले। हट। ई जाए वाए ना, एक धई दनी का। बटोर के धई दी तो माँ धरा जा। भाग गला वाला। ला, फोन का कमड़ा। ला, बोल। फोड़बू कमड़वा? बोलो, बोली। हो गया ना? बहुत हरामी है तो भैया हमारे।